तुम्हें याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुम्हें याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया कि आँख भर आई, दिल रोया कि आँख भर आई, किसी से अब क्या कहना, किसी से अब क्या कहना। तुम्हें याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुम्हें याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। कोई समझे न पीर पराई, कोई समझे न पीर पराई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। अरे मोरी मैया, का होइगा बड़की जिज्जी, इतना उदास काहे बाटिउ? का बताई दखिनहा बहिनी, 4 साल होइगा हमरे झिनकुआ के बप्पा गए सऊदिया। पहिलवा त बहिनी फोन वोन करतउ रहे, मुला तो 6 महीना हुआ त बाय, 6 महीना से न कउनो फोन करिन और न कउनो तार चिट्ठी भेजिन। अहि रे मोरी मैया, जा बड़की दीदी, बड़ी विपत्ति बा तोहरे ऊपर। का बताई ललका बहिनी, रात भर उंघाई लागे न दिन भर उंघाई लागे। विश्वास न परे ललका बहिनी, 80 किलो वजन रहा हमार, 80 किलो, अब 120 किलो होइगा, ये से झुराई गयन। हमारा बहिनी हम कहूँ कमाई नाई जाए दिए तेहन अपने बनवारी का। अवे जातउ नाई रहे बहिनी, ला हम कहन कि लड़के बच्चे शादी बियाह करे लायक हुआ त हैं, घर दुआर ऊपर से कुल गिर गवा बाय। हाँ जीजी, बिहान का शादी बियाह करबू तो कहाँ लाए के बैठबू पतोहिया का? यही कुल के मारा तो बहिनी हम कहन चला जाए सऊदिया, साल 2 साल 3 साल कमाई लेइहैं, अपन घर दुआर बनावे भर का होई जाए, ओकरे बाद अपने घरे रहिहैं। तवन बहिनी चला गए, एकदम से भुलाइन गए घर दुआर, मेहरारू लड़िका बच्चा। का कही ललका दखिनहा बहिनी, मारे टेंशन में हमरे उंघाई ना लागत दिन के दिन। कैसे ई दिन बिताई बहिनी, कैसे? कैसे दिन बीते कोई जतन बता जा, कैसे दिन बीते कोई जतन बता जा, तेरे बिना जाऊं कहाँ राह दिखा जा, तेरे बिना जाऊं कहाँ राह दिखा जा, कैसे दिन बीते कोई जतन बता जा, कैसे दिन बीते कोई जतन बता जा। का कही हो ललका दखिनहा बहिनी, हमार जियरा नाय पतियात बा, लागत नाय न कहूँ। ना रोवा बड़की दीदी, रोवा ना। उन्हीं ऊपर वाले के ऊपर भरोसा रखा, उन्हीं कुल ठीक करिहैं। ना रोवा बड़की दीदी, रोवा ना, नहीं तब हमरे रोवाई लागी जाए। अरे काव करी ललका बहिनी, काव करी? अरे राम हो, कैसे हम अपने जियरा के समझाई? अरे बड़की दीदी, लावा फोन करी, अबे पता ही चले कहाँ है बड़कऊ। का ललका भतार काटऊ, फोनवा तो हमरे लगा है ये बा, जब फोनवा ना उठाउते तो का फोन लगाउबू? हाँ बड़की जीजी, तब तो समस्या गंभीर बा। तब्बो तो ललका जीजी कौनो न कौनो उपाय तो करइन का परे। हाँ रे दखिनाही, कौनो न कौनो आइडिया से बड़काऊ पता लगावइन का परे। ए बड़की जीजी, कौनो एड्रेस पता जाना थू बड़काऊ के लगे का? अब अरे दखिनाही बा, झोरवा में धरे है, इतना बड़ा कागज बा, वही में लिखा बा कुली पता वता। तब बस जीजी, ठिकाई गए। का ठिकाई गए रे दखिनाही? रे बड़की जीजी, पतवा धरे न हऊ बड़काऊ का, चला अपने तीनों जनी चली हेरी लावा जाए बड़काऊ का। आह देखा, ये ना कई घुघुट्टा हा भतार काटव के। जैसे तो दिल्ली बम्बई जाए के बाटे, चला बैठ जाए तीनों जनी गाड़ी पे हेरी लाई। अरे सात समुंदर पार जाए के बा सऊदिया, सात समुंदर पार। ही नाई ना। ए बड़की जीजी, हम तो सुनी थी कि सऊदिया जाए के ताई पासपोर्ट बनवावे के पड़त है। हाँ, पहले पासपोर्ट बने के पिज्जा आए, तब मनई सऊदिया जात है। तब बड़की जीजी अपने सबके पासपोर्टवा नाई ना, अब पिज्जावा नाई ना, अब कैसे चला जाए? तो कहत ही बड़की जीजी, चला तैयार है कि अपने सब चली। जब सब मने में बैठे लगी हवाई जहाजिया में, तो अपने सब पछुआई लिया जाए, उन्हीं पाछे पाछे और बैठ जावा जाए। ललका जीजी कुछ पैसा वैसा पकड़ाई दिया जाए एक्स्ट्रा, तब सीटिया मिल जाए, सीटिया का टेंशन नाई ना। हवाई जहाज हुआ चाहे प्लेन, केहू के हिम्मत बा कि मटका करुआ के दे बैठे से? हवाई अड्डा पल्ले पहुँची तो हम जिद बांध लिया है अपने बनवारी के हेरे का, तो चाहे जैसे हेरब, टिकट कटाउब चाहे न कटाउब, लेकिन प्लेन में बैठब जरूर। कौने पिलियन मा रे मोटकी? अच्छा अम्मा, भले आइ गई तुहूँ। कौने पिलियनी के बात करती रहे रे मोटकी? अरे अम्मा, तू ना समझबू। ए ला बड़की जिज्जी, काहे ना समझिहैं? ए अम्मा, उहे हवाई जहाजिया कहती है बड़की जिज्जी। हवाई जहाज? हाँ, हाँ, हवाई जहाज। ए, हम तोन्हन का बतिया ना समझ पावत हई। ई हवाई जहाज वहाज कहाँ से आइ गए? ए बूढ़ा, हवाई जहाज आइ नाइ गए, वही पे बैठ के जात हई हम सऊदिया। का कहे मोटकी? सऊदिया? हाँ बूढ़ा, सऊदिया जात हई। 4 साल होइगा तहार बेटवा लौट के आए नाइ। बड़की जिज्जी, हम तो इहे डरात हई कि बड़कऊ को कौनो चक्कर वक्कर तो नाइ चली गवा वही, ठीक मारा नाइ आवत है। हाँ ललका जिज्जी, उहे हमहू को लागत है, कौनो मेहररुए के चक्कर में परा है बनवारी भैया। वह बड़की जिज्जी के फोनवा नाइ उठौते, न बतलावे करे, पैसे वैसे भेजे। पहिले रहत रहा, सबेरे, संझा, दुपहरे, अंधियारे, हरदम फोन करत रहे। अब फोनवा ही नाइ उठौते। बतावा ले, एतना बदल गए बनवारी भैया। कौन भतार काटी हुए, ओके हम मुँहे पकड़ के नोच लियब। अरे जिज्जी, पहिले पहुँचबू तबे तो नचबू, है नहीं तो। अच्छा तो अम्मा, अब हम रुकब ना 1 मिनट। जिज्जी, हम चलब, हम सऊदिया जाबे, यही लागे। ललकी जाए अम्मा, ललकी हमारे साथे। ए बड़की जिज्जी, हमहू के ले चला, नहीं तो पता वता के पढ़े, तू तो पढ़े नाहीं जानतू, हम रहे तो पढ़ के बताए दिया करब, कहाँ पहुँची है, कहाँ नहीं। अब हाँ अम्मा, दखिनाही जाए हमरे साथे, दखिनाही। करे तो कुल मिला चला जाबा तो घरा के रहे? अरे अम्मा, तू हयू नाय? अम्मा, जाना बहुत जरूरी बा, नहीं तो जाइती ना। कोनो खान बिताई एक आध महीना। एक महीना? और का बूढ़ा, एक दिन में लौटि आउब हुआँ सऊदिया से? टेंशन ना लिया अम्मा, चटकीला का हम कहि के जात हई, वह तोहार देखभाल करिहैं। अच्छा तो फिर जा। रे ललकी दखिनाही, फटाफट कपड़ा वपड़ा भर और निकरा जाए यही लागे। अरे आवे रे ललकी दखिनाही, आवे हाली हाली, जल्दी जल्दी आओ, वहाँ कुल मेनावे चढ़त है, चढ़त है। अब का हुए बड़की जिज्जी, टिकटवा त लियबे नाय किहो। जा दखिनहा बहिनी, ई तो गजब कइ दिहो। बड़की जिज्जी चला, कह दिया जाए कि टिकटवा धरे ही बेगिया में। हाँ ललका भतार काटो, जौने आतंकवादी वादी समझ के अबे जेल में बंद कइ दिए। रे मोरी मैया। बड़की जिज्जी, बिना पासपोर्ट और बिना पिज्जा के बैठे ना पउबू पिलियन में, हम पहिले बताइ दिया थई। अब तो बहिनी हमें एक्के रास्ता देखात बा, चला हाली हाली वही पिलेनी के ऊपर बैठ जावा जाए। अरे बड़की जिज्जी, तू पिलेनिया के ऊपर बैठ के जाबू? रे दखिनहा बहिनी, हम अपने बनवारी के हेरे के ताई पिलेनिया पर लटकियो के जाए सकी थी, ये का ना कहा? अही रे मोरी मैया। चला बड़की जिज्जी, हाली हाली चला बैठी जा, नहीं तब जहाँ कुल मनवे बैठी होइहैं, तहाँ पिलेनवा उड़ी जाए। हाँ, आवे हाली हाली, आवे, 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 फटाफटा। चले रहा जिज्जी, चले रहा, हाली हाली चले रहा। चला बैठा जाए फटाफट। ए रही जा बहिनी, फाटी ना परब है, नहीं तो मारक तू आए है।